का हो बनवारी काका, कहाँ जात हो? देखो, बात अइसन बाय कि टमाटर के भाव वैसे चढ़ा बाय। जात रहेन टमटरवा आने, अब लागत है मिलबो नाई करी, टोक देहो लब्ब से। बनवारी काका, मने तुहू टमटरवा खाए हो? तू काव कहा चाहत हो? मने हम टमाटर आँखी नाई देखे ही? रोज टमाटर के चटनी खाई थे, तुहें काव लागत है? और काव तोहरे आटी, यह चटनी रोटी खाओ। काव तू हम्मे समझे हो? अबे गए रहन मोमो खाएन है, वही में खूब टमाटर के चटनी डारे ढेर लाल लाल, खूब खाएन। नाव तो सुधे लई नाई पावत हो, मोमो नाई मोमोज कहा जात हो का है? अरे वह चटनिया तो नाई बांध लो तो सजो खात हो, कहात हो रोज। चटनिया तो हम फुरे बांध लाई थे सजवा खरती खाए खरती, लेकिन इन्हन सारी इतना चपराहा है, इन्हन कुछ जानी कैसे जात है असली बतिया। ए बनवारी काका, रुको, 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 कहाँ जात हो? अरे, अरे, सांस ले लो, का भैंसिया ने हाँफत हो? इतना बड़ा खुशखबरी है, बताई दिया तब्बे सांस लियो। मने गउँवा में टमाटर का ट्रक गिर परा, का चलो लूट लीन जाए? तोरे सब खाली है टहरे के जानत हो, खाली यहाँ बार घूमे के। खाली कुछ सोचो वोचो ना, खाली है बैठा रहो सब यार, जान नहीं पायो। सुखे काका टमाटर के खेती किहिन है और बहुत देखेन उपज बहुत भय बाय। और चलो वहीं जुगाड़ लगावा जा टमाटर का, जनते हो कितना महंग बाय। ये बतकही के कोनो फायदा बाय नहीं। बनवारी भैया देखत हो, अबहीं कलिहे सुखे का नाव है टमाटर के खेती किहिन और यन्हे आजे टमाटर फरा है। अबहीं टमाटर 2-4 महीना बाद ही हुई, ये आजे ही रहत है, अब इन्हें का करा जाए बताओ? वन्हे तो कुछ नहीं करब, लेकिन एक काम करो, कन्हवा पर से हथवा हटाई दो ना, हथवा तूर दिए बब्बे। एकर मतलब गांव वाले जितना हम्मे टोकिन सब झूठ बोलत रहे। जब बनवारी भैया हमरे हाथे भारी नहीं सह पाए, तब ये हमार का सह पइहैं? हम्मे तो लागत है कि एक हाथ मार दी तो ये भुइयां में धंस जइहैं बनवारी भैया अब्बे। एक बात बताई, अब तो बोलेउ ना धंसे वंसे एक बात, नहीं अब्बे केउ जान जाई कि के धंसी के नाई धंसी। अब्बे उठाए पटक देबे, छितराई जाबो तुहूँ। देखो भैया, ये सब झगड़ा शुरू के दिन करेक ना, अब देखो कैसे मजा ली था इनके सबके। निरहू काका, यह दिना रहि गए रहा हम्मे देखेक। अरे दादा, आज तक हम तोहार यह मेर दिन नाई देखेन कि तुहें के टोकाई के चला जाए। और यह मेर रेरियाई, यह मेर गरियाई कि अब पटक दे छितराई जाबो। जे अबलिक हम हुए तो अबलिक हम पता नाई काउ कई ढारे हुए थे। यह मेर दिन हम जानत नाई रहन कि तोहार दिन हम यह मेर देखे को हमें मिल जाई। कल्लू, बतिया तो तोहार एकदम सही बाय। और अब जो ये बोल देहिन ना, तो अब्बे न उठा के हमहू पटक दियब और चढ़ बैठब ऊपरा और लागब मारे अब्बे, जो अब की ये बोल देहिन। रुक जाओ, तू ये मेर मनबो नाई, तुहें उठा के पटकिन दे, तब्बे तू सोझाबो। देखो कितना जल्दी उठा के पटक दिहन, बुजुर्ग समझे हो। अरे तोरे सबका तो उठा के पटक दी, कोहड़ा छितराई जाओ, अबहीं तू आराम से पटकेन है। और अब की जो तू कुछ बोलो ना, अब की पटक जब खत्मे होई जाबो। अरे बनवारी काका, ई काव कह दिहो? इनका तो ससुइये नहीं चलत बाय। ई काव कह दिहो दादा, ई काव होई गए? अरे निरहू, काव होई गए तुहें? अरे यार, हम मजाक करत रहेन यार, तुहें आराम से बहाएन है यार। अरे हम मजाक करित बाय, उठो यार, काव होई गए तुहें? अरे दादा, ई हमसे काव होई गए? हमें लागत है कुछ गड़बड़ होई गए। अरे कहूँ भगवान के लगे पार्सल तो नाई होई गए? हम तो आराम से बहाएन नहा। बनवारी काका, मोबाइल धरे होबो, अगर हुआ तो दे दे तो थोड़े काम रहा मोबाइलिया के। यह समय पिक्चर और गाना सुने के समय नाई बाय। ई नाई की पानी वानी लाग छिचकारी कोनो मेर इन्हें उठाई, पता नाई का होई गए, तब इन्हें मोबाइल चाही। फोनवा के हम्मे यह काम बा कि हम पुलिस के लगे फोन लगाई और बताई कि बनवारी काका उठाए के बहाए दिन भुइयम, ओकरे बाद अब सांस वांस लिए बंद कर दिए बाटे। अब आके आप सब आपन कार्यवाही करो। हे निरहू, हे निरहू, जाग जाओ यार, तोहरे ही हाथे में बाय हमार जिंदगी, अब नाई हम बाच जाब, अब हम उठ जाओ निरहू, उठ जाओ। हम तुहें उतना कसका नाई बहाएन ना कि तू चोटाई जाओ यार, उठ जाओ यार। नहीं हम जान तो बहुत मार जाब, पुलिस के लगे जा तो हम जेल में बंद कर दिए हम्मे। जे हमहू तो मजाके करत रहन, देखत रहन कि बनवारी भैया हमें मोहात है कि नहीं। अभी तक हम मजाके करत रहन, इतना बल्ला रहन। बनवारी काका तोहरे साथे इतना बड़ा मजाक? अरे दादा, ई तो कब्बो होई नहीं सकत रहा, कान कैसे आज होई गई इतना बड़ा मजाक, छोट मोट नहीं। और ई मजाक ऐसन बाय कि मार दिए खाली चढ़ी के। और अब का बताई, यह दिन हमें रही रहा तोहार देखे। हाँ, हाँ, तहार नाव है कल्लू, तू खाली गउँवा में जाए जाए, खाली दूसरे घरे यहाँ बार झगड़वे करावत हो, और यहूँ यह करावे आए बाटे हो। ए निरहू, चलो चली घरे, कुछ खावा पिया जाए, और इनके फेर में रहबो तो अब आपस में दोनों जने झगड़ के ही खत्म हो जावा जाई। जाओ, जाओ, जाते हो नहीं, कमेंटवा हम अकेले पढ़ब, हमहू नहीं पढ़ब अब्बे। हाँ, हाँ, कल्लू सही कहो, कमेंटवा तो पढ़ही के बा। विक्रम गुप्ता जी का कमेंट आया है, आलोक शर्मा जी का कमेंट आया है, राहुल मौर्य जी का कमेंट आया है, मनराजी देवी जी का कमेंट आया है, अभिनंदन जी का कमेंट आया है, कौशल राज जी का कमेंट आया है। आप सब कमेंट कई दिन जाते, लेकिन आप सब अपने जिला का नाम नहीं डाला जात। अपने जिला का नाम डाल दीन जाए, ताकि हमरे सब जान जाई कि हमरे सबके वीडियो कहाँ कहाँ के कौन कौन से जिला वाले देखते हैं और कितना पसंद करते हैं। ई वीडियो आप सबके मनोरंजन के लिए बनावा जात है, एकर वास्तविकता से कौनो भी संबंध नाई बा। का आनंद से देखा जाए और बढ़िया बढ़िया कमेंट कीन जाए, अपने जिला का नाव डारी कहू हो, तब हमरे सब अगले अगले वीडियो में आप सबके नाम लीन जाई। और जात जात एक चीज और कहा भैया, चैनल का सब्सक्राइब कर दियो, वीडियो का लाइक कर।